रोली, रोली, ए रोली। का अम्मा? अइ इहाँ आवा, एक ठे काम बा। हे देखा, इहे साड़ी लिहा है। अरे अम्मा, बड़ा नगद बा। अइ देखा, अच्छा बा। हमें बिना लिहू है? हाँ, देख ल्या, तोहई बदे लिहा है। ओ भाई, कल्याण चलने का, ओ भाई, कल्याण। अरे यार, तनी सैलून छोड़ दे यार, बार कटावे के बा। कहो, बारे से याद आई कि हमरे खूब रूसी उसी पड़ा बात है, ऐसे झलत रहे हम एक दिन टकला हो जाबे। अरे यार, एकर कुछ करता काहे ना है? का करी? कुल बनिया के दुकाने पे गए, कुल शैम्पू यूज कइले है, कुछ होता ही नहीं बा। अरे यार, बनिया के दुकाने के शैम्पू छोड़ा, तू मोस्टेक हेयर ग्रोथ कॉम्बो यूज करा। ई का है? एमन मोस्टेक हेयर ग्रोथ कॉम्बो आवत है, जौन तोहार डैंड्रफ रोके और बाल बढ़ाए। और एमन ना मोस्टेक हर्बल शैम्पू आवत है, कोनो नॉर्मल शैम्पू ना हो, ई तोहार डैंड्रफो रोके और हेयर ग्रोथ करे। और एसी नहाए के बाद ना मोस्टेक हेयर ग्रोथ कोकोल क्रीम आवत है, जेके लगाए से तोहार बाल सेट और स्टाइलिश होए। हो भैया, तोहर बार बहुत नीक बा, हमहू दे दे ये दुनो प्रोडक्ट। अगर तोहे मंगावे के बाटे त ऑनलाइन मंगाई ले, 100% ओरिजिनल प्रोडक्ट हो। लेकिन कहाँ मिले ये, ऑनलाइन कहाँ से मंगाए? अरे यार भाई, आओ तोके ऑर्डर करके दिखावत है। देख, लिंक डिस्क्रिप्शन बा, नीचे जा, यहाँ से ऑर्डर करे, एड्रेस डाले, 2 दिना के अंदर तोहरे घरे। ये तो बहुत आसान बा। और हाँ, एके हम पर्सनली यूज करी थे और बढ़िया एकर वो था रिजल्ट बाटे, एक नाते हम तोहे कहत है। तोहू सबे कौनो दिक्कत बाटे, बार ओर झरता, रूसी बाटे, तो जा एक दाईं ट्राई करे, फर्क जरूर दिखाए। डिस्क्रिप्शन में लिंक बाटे, ट्राई एक बार जरूर करो। अरे यार, के झगड़ा करे बा? अरे यार, ये पहुँची रहथिन पड़ोसन, तई भैया देख का आवत है या ना, देख काई मेहररुआ मार काटे चले। आवत है, आवत है। का होत हो? अरे हे, अपने बगलिया का अम्मा के देखा ना, कितना बढ़िया साड़ी ले हैं। तू आई जाऊ रोली बगदावई? बगदावई साड़ी ले है, आई हो देखावई आए है, बरान परोसी। हे हो, हे, हमहू कैसे देवाई देता? रान परोसी देख ले थे ना, तो देखावत है। हाँ, दिखाई दिला। अब हाँ। लाई देखे कहाँ से ले हाँ, लेके दे। अम्मा, कितने के पाऊ है? लेके दे। इतने हजार का तो हउआ। 1000 का? हे हो, देवाई दे हमहू के। इनकरे सस पड़ोसी अपने आटबे न करे, दूसरे का यहीं दिखावे कि हम ले ले। हाँ, हमारे तो नहीं आटा था, तो हम कहाँ से लिया है? तू कितना बिना लड़त है? लड़त है। लड़त का है, तोहू के देवावा। हाँ, हमें देवावा। देख लियो। कमाई में तोहरे ताक लागई बा। आई देख रोली, अच्छा बा, अब देख रोली। ए तो झगड़े देख ले, ये ले ले तू। अरे, कपड़वा बड़ा नगद बा अम्मा। हाँ, कपड़वा पड़वा नगद बा। ये हमें लगत है ना, ननदिये बिन लिहू का, हाँ, बिटिया बिन अपने। हाँ, ननदी, तो का देखावे चली आउ, ले ले रहू का करी, देखाई ने। देखाई। हाँ। देखत है? रान परोसी हैं, देखाउब ना, कहूब ना, त वैसे रहे, बिटिया के देबै, देख वाह, बेशर्ती कहत रहा, 800 रुपये उधार करे हैं। के? ए। अरे, तब का, कवन बिसरतिया रहा, दे के जौने से लिहू है। हाँ, लिहा है। कवन रहा, आई बताओ सुरती खाए खाली पचर पचर मार। ए, देखा हो माई, कितना नगद अपने बिटिया बिन लेहे हईन। तोहू कह दे, तू न अपने माई से ले ले, तोह बिना नगद। जात हूँ तऊ, वो 200 रुपल्ली वाला उठा के लियावत हूँ। देखत हऊ अम्मा कैसे ताना मारत है। एसी निक नाय पहिने हऊ, ई जौन हम पहिने आए है 5000 के लेके, एसी निक नाय हऊ। ई नया निकला बा सिल्क वाली। नया निसरा है 200 रुपल्ली के ले आइन त मेहरारू भड़कावत तब का, 1000 आई जा, तू इसे में लेहे आवा। हाँ, जा लेहे आवा, जा, जा लेहे आवा। ये हमला तो मरुआ के नहीं पहिने था, 10 रुपये का। तब न पहिने है, न बुढ़ापा है। तो हम 4000 पहिने आए, का परेशान है? लेकिन हमें ई नगद लागत हो, देवाई देता ना। अम्मा, तू भले करत, तू चली आवत। हाँ, अरे, हम जब जब लेब, तब तब आऊ। हमें बतिवाए दू सजवा के अपने माई से कह देते, निक ले लू, उनकर माई ले रहन बिटिया बिना, ते पगला देखा, तू माई जिन चढ़ा करा हमरे। माई काहे ना चढ़ब? अब बियाह सियाह होई गवा बाटे त। अब ओकर का नोचत फारत हऊ? हाँ। का नोचत फारत हऊ? फिर काले नहीं कहे ले फाट हाँ, बड़ा बढ़िया तू ले देहे है ना। कुल डोरा सोरा खींच ले। हाँ, डोरा खिंचान रहा है, डोरा तोड़ दिया है। ए, बड़ा नगद लागत जाना। सुरती खाए सीखे हईन, तो हम न सिखाए दे, हम डेराई। रुका, हमरे देखी हला, देखा जमे। अरे, बड़ा बढ़िया लागत है रोली, बहुत अच्छा लागत है। हे हो, अब तू काहे भड़कावत हो? अम्मा के 1000 दई दे, लई लेई। कहाँ से 1000 दई दे? किडनी बेच दे क्या? 1000 दे दे, 1000 दे दे। किडनिया बेच दे, जा बेचे आवा, दे दे। तो कहाँ से दे दे 1000? जे बिटिया पतोह रहत ही, मांगत ही, मेहरारू ओहरारू मांगत ही ना, तो मनई चाहे सब करम करत है, लेकिन लेत है। तोरी की नहीं, दू साड़ी देखे, एक चोराई ले। देखू। और लिया एक रोली है, एक साड़ी खरीदे, देखू, चोराई ले था। चोराइन है? हम चोट्टिन बस चोराइन, उ देख ले, इसका 800 रुपये मारना दिन कहते हैं। कवन दहिया रखना थिया रहा बोलावत है, बिसरतिया के बोलावा। वो विवेकवा त रहा। विवेकवा रहा। विवेकवा के आवे तो बताई ओके। विवेकवा के आवे तो बताई। हाँ, बताई। तब बोली ना, दुआरे ना खड़ी होई। हे हो, तू झगड़ा जिन कर अम्मा से। झगड़े करे बदे एक तो इतना नगद हईन, हमें धोती देत हईन, अब हाँ बिसारती वाला उतई देखावत, 100-200 और लेत, पानी पियत, ए आइन तो दई देत हईन। हाँ, ले दई नहीं, भौरा देत हईन, अपने बिटिया के ले हईन। कुछ ना, बिटिया के ले है, 1000 दा अम्मा, तू दूसर ले लिहू। हाँ, हम दूसर ले लेबे, दे दे। 800 के ले हैं, 1000 दा, 200 फायदा। 1000 का हुआ। अम्मा, झूठ ना बोल। तू रहे दुकाने से ले लू, ए आए हैं बेचे, तोहे देखावे आए रहे। देखा, पड़ोसी होई के हमसे नगद के साड़ी पहिने त हमें बर्दाश्त होए ना, और हमसे नगद के पहिने ना पावे। तू हमें चाहे जहाँ से देवा। तोहसे नगद के पहिने बे, पहिने हैं, इनको पहिने हैं, इनको पहिने हैं। हाँ। केहू पहिरे होई वो। अम्मा बेचहिन बिदा उबे किहिन, तू समझत ना है। अम्मा लूटा ही आई ने, तोहे दिखाई दे और लूट ले। 200 रुपये की साड़ी ले आए, 1000 का है। हाँ, जा तू ले आ 200 रुपया। दे 200। हाँ, दे दे रोली, जाई 200 के लेके आवे। कहाँ मिले के कहा था हमरे दुआरे आवे के? के? तू हरे रहा कर आपन बाउंड्री को हरे। ऐसे ही आओ, अम्मा आवा कर हो। हाँ। रही कहीं अपने में थूके है गए हमरे में। हाँ, हाँ, तोहरे में आओ। अम्मा हो, ऐ तनी सालन बनाए है, ले जाऊ। हाँ, सालन औरत के दे दी। सालन ना तो आग देवाई दे बहाए, अम्मा। चुप रहा। खटाई उटाई नाए है। हाँ, बढ़िया। तोहे नगद लागे। हाँ, तब तो तोहे नाते बनाए है। बाँट दे तब वह नून चाटू रोज। हाँ, रहे दे, कोहड़ा के भाजी बनाए। देहेस का होत है? का होत है? दिहे लेहे कुछ होत है? उठा के दे दे। कोहड़वा के भाजी दे दे उठाई के। हाँ। हाँ, चीरत रहू, देखे रहे। हाँ। दे दे कुल उठाई के। अम्मा, तू बहुत आगे है, सूंघत रहत हो। सूंघत रही थे कि आई रहे जब देखे पे दे। हम का के चला जाए, दम्मऊ खियावत हिन दे। यही कुल तनकर बतिये, एक तेरा आग लगावे, 10 रुपये के सामान लिया। पूरी बनाए है, पूरी बनाए है, कचौड़ी बनाए है ना। पूरी तो बनइबे करबू, पतोह चली गई नहीं रे, अब रोज तोरे पूरी छने। हाँ, ऐसे बनाओ। पतोह रहत रही, तोरे आग लाग रही। हाँ। तू का लड़त है, गोइयन है देवउता का है ना? हम तो मनाई थे पतोह ऐसे नैहरे जाए, और हम पूरी बने बने खाए। रही अमित बाबू ने, तो रोज छने ने पूरी, अब नाई बाटे, रोज छने तो छने। हाँ, रोज छने, रोज ऐसे खाब, ऐसे तू देख। खाबू तू। देख, देख, जरा। जरब ना हम। हाँ, जरा। तू हमरे यहाँ जी ना आवा कर। आउब। काहे के आइबू? हमरे नाते आई ही। इनके नाते आओ, तोहरे नाते नहीं। तोहू चली जे नहीं कि कमाई तोहर जहिरात ना आए, बिहाने नून मरचा हमरे घटे, तो तू लियउबा ना, त हम जाके मांगम ना। लियाई के दे दे ही ना। अम्मा एक दिन जहर खियाई दे, खाई निपुरी जाबू। हाँ, तब तो का भा, तू ना खाबा? तोहू खियाई देब। हम खाबे न करब, अम्मा खाते का आए ते। अब भाई अजुए गई रही, मरचा ना रहा है, अजुए आ ना आए त ही खाई बिहान का। खाई बिहान, बतावा। ऐसे एक दिन खियाई दे अम्मा, रेल के मर जाबू। अरे राम रे, खियाई बस चुप हो जाबू। खियाई के धई। अरे तो ओकरे बाद डाइन बन के डसब न का अम्मा के? का डसबू? कहत हूँ कि अम्मा देही तोहू खियाई देब, दुनू जने मर जाब, तिनकर घरा हो जाए ना। कहो अम्मा, तू समझतू ना है। तोहार चॉइस बड़ी नगद बा। पड़ोसी आग लगावे तू। बुढ़ाई गई है लेकिन बहुत नगद नगद अरे तब यही पसंद करत हो तू। यही कुल ते हम बेसाई बिटिया पतोह कही कि जा बेसाई लिया। यही कुल बजरिया में बेहवा बाटे, देख उठा लिया। लिया रे तनाई कब हाउ। 2000 दे देहु ना, दुई साड़ी बढ़िया बढ़िया है। हाँ, दे देबे। हाँ। 2000 में चार साड़ी आवत है। अच्छा, जा ले आवा। ये 2000 में दो साड़ी तो रहता है। ये 4000 रुपये में एक लेके आई हम। ये ऐसे साड़ी तू आन दे, 400 में, जा, जा लेता आवा, जा लेता आवा। ऐसे 400 में दो उठाई जाए। जा लेता आवा। अरे राम रे। पद नहीं, पद नहीं। ले ले तब दे देबो पैसवा। और का? नहीं, तू पैसवा दे दू, हम सड़िया ले आई। नाही त बहिनी दे, अरे न लेही, बड़ा मिर्चुक बा। ए अम्मा के देख, अम्मा बड़की मोबाइल ले हैं और हो। का, और तोहे का लागत, अम्मा उड़ाका थबे की? उड़ाका है, ये सड़िया बेची थे ना, तब ये बेच बेच मोबाइलिया ले ले थे, तब ये 200 का 800 में बेचे थिन, तो वही ले थिन, 15-15 हजार में, और 4000 में, 5000 में तो मोबाइलियो बेच तो आँख खुली गई होए अब। मोबाइलियो बेच दे। 200 रुपये खरीदी। अम्मा, हमहू के बताओ तू, हमहू बेचा करी। हाँ, तब आवे दे, आवे 200 रुपये खरीद के 800-800 में आग लगाई के 5500 में बेच देही, कमाई के मोबाइल 8000 खरीद फायदा रहत ना अम्मा। हाँ, फायदा तो रहबे। ओकरे बाद मोबाइलियो खरीदत हूँ। हाँ, फायदा का कमाई थे? अब ये 600 के लिहे है। हाँ। अब 1000 के तोहे दे दी है। देखू, सुनू। तो 600 पे 400 बचा कि नहीं बचा? ले। हला ला अम्मा अपन साड़ी। नहीं, नहीं, तू ले ले बतावा तू। ला। हम तो 1000 देत है, ले ले। देत है तो ले ले अम्मा, धीरे से दे दू 400। हाँ, दे। 400 दे दू, आग लाग बा। कहत है ये वैसे है भाई। 1000 दे दे, लेके जा। 8000 जब जुटै ले ही, ते 8000 मोबाइल ले लेते। तू हमहू के पैसा वसूलत हऊ, हमें छवई से हम दे हो तू। अरे तब, कुछ फायदा न नहीं। सब जान जाए, कौन है छवई से में दे के आए, तो केहू ले। केहू से बताउब ना। अच्छा, जिन बताऊ, जा ले आवा छवई। कौ जिन ले रहे दे। अब 200 मारत है, 400 का जा छवई से। चुप रहता। ए बहुत देखा, सही सही बकरीन है ना, 600 का रहा। सही में। जब 8000 के मोबाइल खरीदे थी, तो कि 10,000, 12,000 में बेचे। हाँ, 12-13 हजार में। देखा? तब का? तब गहना बनवाई। हाँ, कितनी चालाक है, छोट के बिजनेस कई बड़ा कइ लेती। तब का? और तू सब बच जाता है। चला, तब ले लेते हैं, 500 दे दी है, नहीं? वही आपन द, हमसे मूड खराब जिन करे। जय भैया। जा भैया, 500 दिन करी है। और होली हमें दे दे 600। अच्छा, 500 इनसे ले, 100 टा हम दे दी। अच्छा। हाँ, 500 में दे दिहू। हम 51 500 दे दी। दे दीजिए हो 500। हम जात है, यही तू सब किरमिरी करत जा। लेत आवा 500, 500 लेत आवा ना। गाड़ू वैसे ही है। वो नदी के गाड़ू वैसे ही बटबै की है। इनके नदी के गाड़ू मेहरारू रही। हाँ। हमरे यस बाटिन टिके। हाँ, तोहरे यस। कौनो और मेहरारू होतिन ना, लात मार के भाग गई होतिन। बतावा, 600, 500 में ना दे, लेवा लेवा। चला अम्मा, हम तोहे देब ना। एक एक 2-2 हजार के पहिरे ही, 3000, 4000 के कपड़वा रोज हम धोइत है ना, जेबवा मार देब, तोहे धीरे से पहुँचाइ देब। चला ठीक बा। हाँ। चला हम चलत ही। हाँ, जा। बिहान पहिन के निकलब, बताऊ कैसन। हाँ। ठीक बा। हाँ, देखब न, बहुत बढ़िया बाटे, ले जा। और एक ठे और चाहे दू एक ठे तो बताऊ। हाँ, बताऊ। हेलो गाइस, कैसा लगा वीडियो? वीडियो पसंद आए तो वीडियो को लाइक करें, चैनल पर नए हो सब्सक्राइब कर लें। और हाँ, मोस्टर के जौन हेयर ग्रोथ कॉम्बो हम बताए, अगर तोहूँ से एक बार और झरता, रूसी वगैरह भई बा, तो जा ट्राई करा, लिंक डिस्क्रिप्शन में दे है। Thank you.